अरे जिज्जी, सुना रहा काल तू बिफे मेला गई रहो। का पूछे थी बच्चा, अब वो काल के बात काल ही रहे दियो, रात के बात के, ओके बार बार खोदो ना। का जीजी तू कहा थी कि नहीं, हम ना कहबे, कुल मिलाई सबे हंसी कराई हमार, हम का बताई दी? नहीं, ये गलत कहा थी, मैं नहीं भरा। सुनो का भवा, दरअसल ऐसा भवा कि ये कई चलो बिफे मेला। तो हम कहा कि चलो टहल आवा जाए। तो आज हमरे यहाँ खाना नहीं बना, जौने दिन हमका मेला जाए रहा, तो मर्दा सब चले गए रहा आइस खाए, तो तहरी बनाई और तो बगले से दही आई गया रहा, तो दहिवा और तहरिया खावा गा और खाए के चलन, तो रोज से कहीं सही घर आज खाई गया। हमका का पता बहनी कि जाबे संझा बीत जाए हुए। और गए बहनी जो मेला में है तो ये लागी खरीदे, खूब खरीदारी करती। अरे ये रुपया मर्द के रुपया रहती, मार खरीदारी करती। तो ये खरीदारी करे लगी, तो हम कहा ठीक है खरीदो। और बहनी धीरे धीरे मिरोरे पेट, और मिरोरे तो हमका कुछ सुबह लागे लग, तो हम इनसे कहा जीजी दे जल्दी जल्दी खरीद लियो और चलो कुछ हमका सुबह लागत है। तो ये कहन कि रुको हम खरीद लेब तब चलब। अब बहनी हम पेट दबाए दबाए बैठी रही, ये बंदा, ये बंदा खरीदे, ये लाली, लिपस्टिक, फीता, बुंदा सब ये लागे खरीदे, तो हम कहा खरीदो। अब ये खरीदे जाए, हमको बिसात खाना ना भावे, ना लाली लिपस्टिक बुंदा भावे, ना हमका बाबा नीक लागे, ना हमका दाई नीक लागे, बाजे माइक, माइक बाजे। तो बहनी इनसे हम कहा कि कौनो मेर चलो, ये नाई मानी। अब ये जब सब खरीद लीन तब ये उठी, तब ये उठी और हमार तो अब तब लाग रहा है। अब हम का बताइए अपन दुख। अब बहनी रोके, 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 कौनो मेर मेलक भीड़ से बहिरे आए हैं। और मेलक भीड़ से बहिरे आए हैं, तैसे एक ठो मोटरसाइकिल वाला जात रहा, तो उसे हम कहा, "ए बच्चा हमार, ते रुको, ते हमका लिए चल तो मड़ो छोड़ दे तो बच्चा, हाथ गोड़ हमार बहुत पिरात है, पुरानी आदमी।" तो कहे कि तू तीन जनी हो साथे आओ। अरे मरी काटा, उ अस कहिस बहिनी, मन कहिस निकारी सैंडल और मारी एकरे मुंह पर भारत के नक्शा बनाई दे, लेकिन का करी, हमार अवस्था दोसर रहा, न खेदी पाई और ना समझो। अब बहिनी थोड़े दूर और आगे चलन और रोके, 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 जैसे लागे अब भाई छूट जाई। अरे बहिनी हो, अब कौनो मेर आगे बढ़ेन तो एक ठो साइकिल वाला भले मानुस रहा, रोकिस लड़का। तो हम कहा कि हे भैया, तै हमका बैठा ले तो लेके चल तो मड़वा तक छोड़ लियो। तो कहिस कि हाँ, हाँ, बिल्कुल सुना कि। और जब हम नगीचे पहुँचे तब वो कहिस कि चाची हो, हम ले चली तुका, लेकिन हमरे साइकिल में हवा नहीं। और ई कह के मरी काटा भगाइस। ओ बहिनी, वही नास काटक जो मर्द होइत हम, तो वह हमार मारित कि वह जिंदगी में साइकिल चलावे लायक न रहते, लेकिन का करी। अब बहिनी दबाए दबाए, रोके रोके, भगवान से मनाई, कतरा जल्दी रास्ता कटे, घरे पहुँची और बहरे भीतर बैठी और नहाए ले दुई लोटा, तब जाए के शांति मिले। अब बहिनी कौनो मेर हम रोके रोके जब आयन, आयन तो रास्ता बहुत जनी हाल चाल पूछे लगे, हम कोई नहीं बतावा कुछ। कौनो मेर आपन मुँह सुखवाए सुखवाए, पसीना छूटे कि छुटबे नहीं करे। आयन और जब बहरे भीतर गए, ओकरे बाद आयन, नहायन दुई लोटा, तब शांति से बैठन और बैठबे किए ना, तैसे सबे हंसत रही, तैसे तू आई परियो। तो ई हुए काल के हमार कहानी। हम तो सोच लिए ना कि मेला अब लुटावन दुल्हन न जाइए।